मरि गेन काम कर कर, तनी ईंटा लगा। का है अम्मा, तुम नाहीं जिए दिया हो, तुम मार डरे हो काम करावत करावत। पहिले मरे जाइत रहन, बिहाव कराए देउ, बिहाव, बिहाव होइ गए तो इधर या नहीं जिए दे रही, उधर अम्मन तुम नहीं जिए दे रही हो। हम मरे तेरे 1 रुपया नहीं है, बताओ, काम कर कर तो मरि जइबे, का होई साले नहीं के। आए दिन कहा दे मइके लेके चलाओ, दूसरे दिन कहा दे हमका म्याला देखावे ले चलो, तीसरे दिन लाली लिपस्टिक ले देउ। हम यह लिपस्टिक लाली लेत लेत यह मर जइबे, काम धंधा आगे कैसे चली? यह मंजूरन वाला काम करब। अब है ख्यातन में आलू खुदे लगे हैं, आलू खोदब। ई बताओ, ईंटा लाके धरे हैं, इधर लौंडे गिराए गए हैं, कतने कमूत मुरहा लौंडे होइ गए हैं कि सारा हरामीपना करे के दे दो। हम ईंटा लगाई देन, वो गिराए जाते हैं। अब अम्मन हमसे कोई काम ना कह दे, हम कुछ नहीं करब, जाओ। हाय दादा, यो मालिक कहाँ चला गा है? इसे पैसा लेके है, हमका बजारे जाए के है। मेहरुआ हमार कहित रहा कि सारा सामान लेके आयो और बजारे जाए के है, और घर का को अगर सारी सामान लेके नहीं पहुँचे तो मेहरुआ हमका बहुत मारी या बहुत डाइन होइ गए है। बिहाव ना करे होइत तो सुकून में रहित यार, का बताए, परेशान होइ गए, बहुत गर्मी है। का हो, काहे यार तुम चिल्लान करत हो, डिड़ियान करत हो, हैं? अरे का बताए भैया, ये बिहाव कइ लेन तो मंजूरिन धतूरी वाले रहि गए, कोई काम धंधा सीख ली, अब्बू कहत रहे तो बैठ के बढ़िया काम करीत जाए। तो तब तो तुम बिहाव खातिर मरे जाए रह रहा हो, तो कइ लो बिहाव, फाटी जाए रही काम करत करत तुम्हारा, हैं? अरे तुम यार जले पे हैं नमक न छिड़को यार। काहे ना छिड़की जले पे है नमक, तब तो हमार बाप के परेशान करे, चौबीसों घंटा ओका गरियाए रह रहो तुम, हैं? परेशान करे रहो। करा दिस भी, अब तो फाट जाए रही, करो मंजूरी धतूरी कसी के, जाओ। अरे। जाओ, मालिक अभी ना आई, शाम के यहाँ आई, जाओ। यूं ना बताओ दादा यार, तुम बुलाए लाओ, हम तले हम बैठे। काहे बोले हो? हमार पैसा दे दिस, हम काम कर दिया, हमार पैसा दे दिस, हम जा रहे हैं घर। अरे मान जाओ भैया ना, बाजार से जो सब्जी नहीं ले गए तो हमार मेहरुआ हमका काट डारी चौर चौर, हमका बहुत मारत है रात काट डारे तुमका साले, इतना मारे उ बिहाय खातिर उधियान रहो तो कसी का तूर तूर मारे, तुम्हारी सारी हड्डी पसली याद कर दे। अच्छा यूं बताओ। हाँ भैया। फरनवा हियाँ बिहाव है बहन, एक हफ्ता बाद ही। अरे बिहाव है गुफरनवा हुआ, उधम जोते है हमार मेहरुआ, 3 महीना पहिले सब सूट वूट लेके दे रहन 1-1 हजार का। वह फिर कहा दे लेके दो, हमका जाके गुफरान हुआ शादी में यहाँ। हमार जो बहुत परेशान, जरे कर रुपया नहीं है तो का लेके दे? लेके दो जाए, रुपया का कमाओ ना, काहे नहीं मेहनत करत हो, कमाओ कस के लाके दो। जय कमाई थे तई लाली लिपस्टिक में घुस जाते हैं, बाजार में घुस जाते हैं। अब मालिक से नहीं भैया कह के तुम भैया उधार दिवा दो मालिक से कह के हम ना देवई बे, तुम भैया मालिक से कहा उधार, हम दे खुदे यार के पैसा ले परेन, अब उका हम पूरा कर्जा अदा कई पाएन, तब हमका पैसा दी सैलरी। अरे यार दिवा दो यार, हमका तुम कर्जा दिवा दो, पिछली बार लेहरन दई देहरन, हम ईमानदार आदमी हन। ईमानदार तो हमका तुम दिवा दो। नहीं भैया, जौने तारीख के कहबे वह तारीख के देबे। पता है कतने ईमानदार हो, हमार 500 रुपया तो भाई तुमसे दीन नहीं गए हैं, तुम ईमानदार हो। अरे यार, दई देबे, काम करे हम साले बिहाव सिहाव के नाम अभी नहीं लेन, क्योंकि भैया जब तक पैसा ना होए तब तक बिहाव सिहाव करे वाला नहीं है। अरे यार, तुम नहीं जानते बिहाव करे से का का फायदा रहा है। अच्छा चलो यार, तुम बैठो, हम रहन जाए, वो मालिक वालिक आवा करी, ठीक है? अरे नहीं यार। तुम यार बैठो। तो भैया बताओ, बिहाव करे के बाद आदमी कैसे परेशान हो जात? हाँ। जो कोई जो कोई परेशान हो तो बताओ, जो कोई जो कोई खुश हो वो बताओ कमेंट करके कि तुम खुश हो कि परेशान हो। कमेंट करके जरूर बताओ, वीडियो शेयर कर दो भैया। की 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 ऐसी अजीज भाई तना की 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 हालत है, कमेंट करके जरूर बताओ। ये वीडियो के हम भैया शेयर जरूर कर दो, ठीक है? और कमेंट करके जरूर बतावा करो कि यार वीडियो कैसी लगी है आप लोगन के यहाँ, ठीक है? ओके।